फूल बलम। बड़का भैया नमस्ते। नमस्ते। कहा थे कुछ पैसा वैसा हो दे देते। का यार, डेली डेली तोका पैसवे देत रही का हम? अरे आहे नाही, अब जान ला हम 1000 दिहे रहा है, सब खतम होइ जाता है, खतम। हाँ तो यार, हम तोहार खर्चा कब तक संभारब? अरे अबहीं संभार ला, ओकरे बाद देखा जाए फिर। अबहीं कैसे संभाल ली साला, आज हमका साल दोस्त मार से शादी बियाह होइ गया, इतना बड़ा होइ गया, नान के लगा का तू? अब नान के का, जौन होत कमाइए सब तुहिन के देई थी। कै रुपया देहा तुमका ही बतावा? अबे तक 1000 देहे रहे हैं। पता नहीं कब दीन रहा, 1000 कब दीन रहा, अगले साल? ये 2 महीना, 3-4 साल हो वाला है, जहाँ तक है अंदाज। तो वही तो बतिया, एक साल में 1000 रुपया पूर होइ जाए। पूर तो होइन के होए, और का? ओक्का ससुर भाई मरबो करब। रुपया का चवन्नी का, अठन्नी का आवत है, जौन कुछ है, सब्जी उब्जी, और का? महंगाई कहाँ है? घटे तो है, सब कुछ सस्ता है। 1990 में का तू? अब बाबू कमात रहेन, पढ़ाएन लिखाएन, तो ओका सरकारी नौकरी तोहरे, हम तो गरीब आदमी अही, हमका पढ़ौबे ना, हम तो गोबर हमसे टरवावत रहेन, तो का करी? जब पढ़े के जाए को तो ससुर में जात रहे, अरहरी में लुका रहत रहे। अरहरी में कहाँ? तोहिन के सब लगाए देन पैसा, हमका कुछ देबे ना, कहेन जा बेटा गोबर टार, हमका गोबरे में लगाए रहेन, गोरू भैंसी में, गोबरे सानी चलाए, दही कह दे, तो ओकर राजा बाबू के नहीं बढ़िया खियावत पियावत रहेन। छोटके भाई सबसे ज्यादा दुलार रहता है। कहाँ? अगर दुलारे होते न तो आज हमहू पढ़े लिखे होते, हमहू आज बढ़िया सरकारी नौकरी होते, मास्टरी होते, बढ़िया फर्स्ट क्लास पैसा होते, मेहरारू के लेके हमहू घूमी। चला जा, पैसा वैसा नहीं है, डेली दिन पैसा नहीं दे पाऊ। अब डेली, एक काम करत, हमार हिस्सा बांटा, जौन बाबू को पैसा वैसा होए, सब हमार दे, हम हिस्सा बांटा बस, हम नहीं जानित कुछ। हिस्सा तोका चाही? हाँ, हिस्सा चाहिए हमका। रोज रोज के टंटा हम खतम करबे, हम एक ई टंटा ना झेल पउबे। ओए भैया, ये सुने बाकी रह गया। हाँ। तो सुनत क्या? तो यहाँ बताओ। का बा? या, हिस्सा मांगत है। का बा, कचर कचर होता है, तो सब जने सुनत ही। बड़की भौजी, हम पैसा मांगत हैं इनसे, पैसा देत नहीं बाटेन। हमारे लड़के बच्चा बताओ, भूखा मरी हैं सब। का अटे हल्ला मचाए तू दू जने? हाँ, इतना बढ़िया हमरे नींद लगी रही, हमके सोए लगी रस के, इतना समय मिली रही। अरे ठीक है, सुनत क्या का कहत है? का कहत है? भौजी, इनसे हम बड़की पैसा मांगत ही। हमारे लड़के बच्चा बतावा, भूखा बाटे, साग सब्जी लइ आवे के बाटे, कुल पैसो कमाए के बड़का भैया के देई थी। हाँ, अबहीं कहत हा पैसो ना बाटे। ऐसे कहूँ होता? है बतावा, अगले साल 1000 रुपया जीना, ओका जोड़े हैं, डेली खाता है, ये खाता है, इनके मेहरारू खाता है, यही आए, यही घुसुर के खाता है, बतावा ता है। बतावा, बड़का बाबू सब कमाए कमाए नहीं इनके देन, सब इन्हें पढ़ाएन लिखाएन। पैसवा कब देहे रहेन ही? होई गो ना, एक आध दुई साल होई गो बा। तो तोरे अब याद है एक आध दुई साल का पैसा? अब इन्हन के लगे से मांगा, और का गाँव वाले जब मांगे, तो आन पड़ोसी वाले तो ऐसे देख के हमका जरत रहत हिन सब। तो का जब मांगे कि हाँ, तो से मांगला का कहता लेहे, हाँ, जो लेहे रहे देहन नहीं का? हमका ना, हमार आज हिस्सा बांटा, हम नहीं जानित कुछ, हम बस हमार हिस्सा बांट दे, जौन बाबू के का 2 लाख रुपये रखी बा, जौन तू डेली इन्हें खाए रहे, वो पैसवा चाहिए हमका, दे, वो हाँ, दे। हमहू जौन करत रहे रोज हियाँ, तू जात रहे स्कूल, हम हियाँ जौन काम करत रहे, हमहू को ओकर हिसाब दे। हम नहीं करत रहे का? इतना दिन, इतना दिन खियाए पियाए, पढ़ा तो का करे हा तू? कुछ नहीं करे बाटे। तू तो का इतना पढ़ाएन लिखाएन सब कुछ, हाँ, सरकारी नौकरी पाए बाटे तू। बतावा, हमका तो कहेन बाबू जा, जा बे गोबर टार, हम गोबर टारे में हमका लगाए रहेन। का पढ़े हैं? डीएम तो ना बन गया, सरकारी नौकरी तो पाए हैं। पाए तो हैं मास्टरी, पाए हैं, टीचरी पाए हैं। कितना कमात हैं हुआँ? कमात हैं। खर्चा नहीं बा? नहीं, तू दोनों जने लड़ ला, हम इनका, रुका भाई, हम बुलावत है। कहो, कहाँ बाटू हो तू? हियाँ देखत, ये बड़का भैया, अरे बड़की भौजी, अरे बोल के बहाए देता है। आवत ही। आवा हियाँ तहीं तो। का बोवा? अरे पैसा मांगे, पैसा वैसा देत नहीं बाटन, कहा था पैसा वैसा कहाँ दे रहा है? एक साल पहले दे रहा है। कहो, पैसा है नहीं। कमा के केका देत रहे, पहले तू बतावा। भैया के देत रहे सब। अब देखा, ओकरा हम जात है कतौ और से व्यवस्था करत है, जौन आए ओकरा। पूरा पैसा हियाँ दीन है, बतावा ता। हम तोहिन के देई थी सब। लइया, लइया, कमाए, कमाए। दे, दे, अपने मेहरिया दीन है, कि हमका दीन है। और का? देखा, चप्पल, बिछिया, सब कुछ पहने तो वहाँ। फटहा, फटहा पहिरे ही। अब हम का करी भैया, सरकारी मास्टर। पूरा कमाई तोहरे सबके बिटिया के ऊपर, हाँ। सबके ऊपर लुटा दिन, बतावा ता। हम देखा, हम जाते ही हिस्सा बंटवारा सब करा, उ करा ना, हम जाते मनई उनई बोलाए के लेके आई थी। हाँ, जा। और जाते अब हम अपन लड़के को कराएं, अपने जाते व्यवस्था पैसा करे हम। ठीक बा? ए नहीं। जौन है उ कर ले सब तो, बर्तन उर्तन सब निकरवावा तो। हाँ, सब। यहाँ झगड़ा करे। निकाला घर में से टाठी, लोटा, बर्तनवा, गहनवा। कई लाठी, कई टोटा, टेली ना ना हो। अरे वो अम्मा वाला सब निकाल के बंटवारा करा। का लिया रहो तू? हम नहीं लिया है, अम्मा बाबू जो पुराना धरा रहने, तो से बियाह हम देहे रहन, तो सब बंटवारा सब धरे आ। सब बेच डाले, अम्मा बाबू केउ ना रखा। पुराना बर्तन सब बेच डाले। चला, हमार खेत बारी बांटा सब, सबके हिस्सा द्या। का हो बटबे? चला बाहर जी, डेली डेली ये नाटक हमका अच्छा नहीं लगता। हाँ, बात है, रोज रोज की किचिर किचिर ना। चला, हमार हिस्सा दे दे बस। चला, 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 चला। चला, आज बंटवारा हो गया, ओकर सब बताई सारे का। हाँ, होई। ये नाटक खत्म करा डेली डेली। चला, या खेत अपन पहुँच गए। हाँ, खेत पहुँच गए। कैसे बांटे का है? चाहे जैसे बांटे, सब बराबर रहे, सबका बराबर मिले चाहिए। अरे, तू सब ना बांटा। मतलब लंबा लंबा, बेड़ बेड़। नहीं, सब एक बराबर रहा। अरे, खेतवा बराबर तो है। खेतवा बराबर है, तू सब हमका घाटा बढ़ी देबे। अच्छा। तू सब ज्यादा ले लेबे, हमका कम देबे। अच्छा, तोका पता है कम मिले तोका? हमका लेखपाल बोला हुआ। नहीं, लेखपाल बोला हुआ। हाँ, लेखपाल बोला हुआ तो बस तुरंत फोन लगाओ तो आई जाता है। हाँ। फोन लगवाओ। फोन लगाओ जल्दी से। हेलो। अरे लेखपाल साहब, नमस्कार। नमस्कार बच्चा, नमस्कार। कहाँ बाटे बच्चा? अरे, कैसे बोलत है बच्चा? अरे लेखपाल साहब, हाँ, कहाँ बाटे, कहते हैं? अरे, हम तो बहुत बिजी है, बतावा, कहीं खेत नापत रहे की। अरे, ये सरा गोविंद राम एक खेत नापे का गंगू, हमार नाम है, हमन के चलावते हैं। हाँ, बहुत बिजी है बच्चा। अरे, चला वही जरूरी है, डेली डेली हमका झगड़ा पसंद नहीं है। अरे, तो इमरजेंसी में बुलावत है बच्चा, चार्ज ज्यादा लाग गया फिर हमारे। चला ठीक है, कितना लिहिन? अरे, वह लेबर चार्ज से 10% ज्यादा लागे। चला ठीक है, जोन ले तो ले, आवा अच्छा जल्दी। ठीक, ठीक, आवा जल्दी। चला ठीक है, बैठा, लेखपाल साहब आवत हैं, तनी देर बैठा अभी। बैठा। चला ठीक है, बैठा। नहीं ज्यादा लेट होत रहन ना, नहीं कदा बैठे। बैठा। बैठा। तू ओके कहा, बैठ तू। कि तू कतल है, चुरत रहा था। बैठा। बैठा। हाँ, बैठा। का गेहूं वहूं कैसे कचर डाले? कचर का डाले ही, थोड़े तो कचरा ना है, तो देखा क्या डेली डेली नाटक हमका पसंद नहीं है झगड़ा। हाँ, चला, लेखपाल साहब, हाँ, मैं तो तुरंते बंटवारा कर देन। अरे, लेखपाल साहब आवत है। अरे भाई, बगल हो जा, अरे। जा एकदम से बीड़ी के ना। अरे यार, बच्चा रे, हट बे यार, अबे तक जल्दी आ रहा है। तो कैसे पैदल आवत है लेखपाल साहब? अरे, हमार गाड़ी यार थोड़ा गड़बड़ाई गई रही है। अरे, का वहाँ में लेखपाल साहब थोड़ा एकदम बेकार है, कंजूस है। एगो देखा, चैन उतर गया, फंस गया है। अब कैसे लिया, काहे पैदल लिया, काहे? ई ड्राइवर हमार यार बकलेल है यार, ई जब लइ जात गाड़ी अपने घरे बेकार कइ लइके आवत है। चला ठीक है। यह लइ गया रहन अपने घरे। हमार सबका खेत ओत अपन सबको चली। चला अब देखावा खेत ओत कहाँ बा। ई वाला खेत अटे और के बगली वाला अटे। चला फिर, चला हो ड्राइवर। अरे शुरुआत करा, कहि दे, कहि दे, ही शुरुआत करते नहीं, शुरुआत करता नहीं ना पचा। चला, लाओ रस्सी उस्सी लगावा हो। काम करा, पहले का कचर के बराबर करा। पहले जा खतौनी तो लेके आओ, दिखाओ पहले केकरे नाम कितना है। बोआ है, हमने लेखपाल साहब, इसलिए कचर न जाए। अरे तो यार, कचरे से हमका तोहका का दिक्कत है? अरे वो तो है ये भाई, नहीं सबका दिक्कत होई ही। खेत नहीं के अट्टा है, हमका तोहका अपन काम कर, पैसे लेके चले का है। चला ठीक है, अरे तो साइडिया मावा, हमरे कहे में ज्यादा है, इनके कहे में कम। उ सब हमरे ड्राइवर काम करा थी नहीं सब। का हो भाई, करा, का बात बड़वा रहे हैं, पैसा वहाँ नौकरीदार हैं। चला ठीक है, देख लेवा जाए। का हुआ किनारो बात कर जिने एक अरे हाल चाल पूछत रहे। अरे का हम सब हाल चाल ना पूछ सकित का? अरे तो अब पूछा तू ही ना तो पूछ ली है। तू मेरा हो गौवा से तो एक ना बात कह सकते हैं ना। इनका तो झगड़ा बंद करा, काम शुरू करा जाए, समय बेकार करती हैं। अरे यार, पहले अपन बात ये कह ले यार, पैसवा के। देखा भाई, पैसा का हाल चाल, ये बताओ कितना पैसा देबे के ना पे? कै बीघा है? 3 बीघा है। अरे यार ड्राइवर, तू चूतिया है का? का बा? एक एक जने से बात करो, तई ज्यादा लेके है कि ये? उ तो हमार कमीशन अपन न लेबे। मतलब किनारे ले जाके बात कर। हाँ, एक एक जने से बात करा, अपनो ले ले, हो, ना कहबे हमका ना देहा। जमीन ज्यादा लेके आओ। यार, ठीक है ना, जमीन ज्यादा। अरे, पैसे तीन ना मिल जाए, बताओ ना, पैसा ज्यादा लागे मेरे पास में। हमने ले जाए। हमरे लेखपाल साहब तगड़ा चार्ज लेकिन देखा, इमरजेंसी में आया है, एक मारा भाई, लेकिन 6 लाख रुपये, लेकिन उससे 7 लाख रुपये से कम न लेंगे भाई। देखा तो हाथ 3 बीघा है खेत, और झूठो बोलता है, अभी तक 4 बीघा बताया रहा। खेतवा बेच डला आधा, तब उतना ये जानता रेट नहीं है। ये यार चुप रहा यार भाई, बात करता है। चला ठीक है। 10 रुपये लेत हो, ले नहीं कह दे ना, हम चलते भाई, हम चुप रहा यार, तू पागल है यार, हटा। का हुआ? पहले नाप लें तब फिर इनसे बात करा। चला ठीक है, नाप ले। हाँ। अरे उतने कौनो बात न हो। ओ, होई गए, होई गए, पूरे जोन लेखपाल साहब जाना। हाँ। एक जने समझ ली नहीं, एक जने से एक तरफ ले कहा, दोनों तरफ ले, बाद मारो खाबे, एक जगह चला ठीक है, समझ ले, फिर मारो ना खा का भैया। पैसे की बात कर ली नहीं, तू अपन काम करा, सुना। चला ठीक है, नापा। सुना, अरे बस सुना, अगली दाएं तरह गड़बड़ जिन बताया, तोका नापे उपे तो आवत ना है। अरे हमका नहीं आवत तो तुहुक तो नहीं आवत है यार। अरे तो हमका साथे रख। अरे ओमा लिख के दे दे, मान जइहे यार ये सब। चला, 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 एकदम। चला, नापा बस, मस्त लागत है एकदम। देखत तो है। चला नापा शुरू करा। चला, ए, नापा, हाँ, नापा, नापा, नापा। रुका, रस्सिया खोल ले। खोला जल्दी यार। मुड़ आवा हो, मुड़ आवा। क्या है, हमको बोला था। अरे कुछ काम है यार, यह चूतिया वाला काम का। अरे यार, तू एकदम पगला ही रहा था। अरे नहीं, ड्राइवर, इनका अब जमीन नापे का है यार। अरे लेखपाल है यार, ऐसे यूं पकड़े यार, ऐसे यार। अरे यार भाई, कल लेखपाल साहब भाई का कहें सुने होगा तू, कल नाप। अरे तो इनका नहीं नापे कही, जमीनिया नापे कहे यार। अच्छा तो एक बताओ चाहिए ना। चला ठीक है, नापा जल्दी से। नापे के हिसाब से और दिमाग हो गया है खराब। तो चला लेखपाल साहब, ज्यादा रात मार ले। अरे उनका तो पकड़ो बे यार, हम तो देखब कि उनका पकड़ब यार। चलो ठीक है, चलो। पकड़ा हो, कैसे कैसे नापी? खड़ा खड़ा बैठ दे। अब इनका अगला पूछ ले, जैसे मंजूर होए। तो यार साथी यार, हम अरे यार, तो रोड एक ऐसी है, तो दूरे रे, हम तो कहा ऐसे ऐसे ले आए। चला जैसे कहा तो ना। अरे कैसे लइहे, खड़ा लइहे कि बेड़ बेड़ लइहे? अपन पूछ ले, समझ कैसे चाहिए तो का? अब अपन हमको ऐसे समझ ले। चाहिए। ऐसे ना, ऐसे ना चाहिए, ऐसे ना चाहिए इनका। ऐसे? अरे चुप रहा यार, पूछा खड़ा खड़ा बेड़ बेड़, खड़ा खड़ा बेड़ बेड़। बेड़ बेड़ चाहिए हमका। बेड़ बेड़। हाँ। बेड़ भैया ना मन, ना, ना पाए। एमा हमका सब बहुत मेहनत करे, जान सक नहीं। ये सिर्फ बेड़ बेड़ नपवाला, खड़ा खड़ा ना नाप पाओ। अब भाई इतनी दूर दूर के चले फिर यार। अरे यार, इनका ये बताओ, टाइम ना है अपने पास, नपवाओ, नपवाओ, आओ, चली जल्दी से यार। ना बोलो, ना पा। ना पा। ए, तो दूसरे छोड़ के आओ वही खेत ओत। कहाँ है पकड़ी लेखपाल साहब? कहाँ पे कैसे नापी, कुछ बताओगे? अरे नापा यार, ऐसे ला पकड़ा, एक खींचा पकड़ा। अच्छा, एहमो? हाँ। अच्छा, चला, ठीक है। लगावा हो। पहले तोहार हिस्सा बाटी के इनका हिस्सा? पहले हम ज्यादा बतिया ना है, ओकरे के एक आध बिस्सा ज्यादा कही दे है। जैसी ज्यादा बतलाने को एकदम ज्यादा कही दे। हाँ, समझे? ऐसे, देख ऐसे ले। अरे ना समझ पाइए का काट दे है यार, का देखा, ऐसे लिहे है ना, एका एकदम इतना ऐसे घटाई दे है, बस समझ ना पाइए। इनका का पता, पागल आदमी है। चला ठीक है। चला पकड़ा हो। पकड़े। पकड़ा। हाँ। पकड़ा, जल्दी पकड़ा। पकड़े ही भाई। भाई, करे यार, रस्सिया फेंक दे यार। ले यार, ले जा। एकदम पगला यार, का यार, तू एकदम से हमारे ऊपर आना बहावे कहा तही। का कर उनके ऊपर बहाई दे अरे, तो नहीं तो कहीं फेंक दे रस्सिया। लेके आओ जा रस्सी, पकड़ा जा। यार, हाथ बतावत है। तो यार, दोनों जने पगले यार, का यार? कम हो जा। लेखपाल साहब, ये ज्यादा उछलत है, नहीं कम कर दी का? आज ड्राइवर तहा पेमेंटो कटा है, इतना टाइम लगावत है। अरे ठीक है लेखपाल साहब, सब समझ के करे एक बार, सब तोहका अरे हम पकड़त ही दे यार, पकड़त ही। कैसो पाई गया है, घूस दे के नौकरी बतावत है, कैसो हम मैनेज करते ही बतावत है। तो यार ये ज्यादा टाइम लगउबे जानता हमार हो जाई। अरे कुछ न होए, सुना, आपकी फेंके ना रस्सी, खोले के रस्सी कहा थे, फेंक देता है, चाहे इतना गौरावे दे रस्सी। अरे पागल यार, हाँ तो यार। तोहका नहीं कहा थे, हाँ। रस्सी ले जा। अच्छा, रस्सी। कहा थे, आवे दे तू भाई। अरे तो यार बताओ बे, तो जरा लेखपाल तो सब तू है कि हम। का यार, तहार खेत नवा का पहिले का बतावा, तू बीचे में हमार करावा जो नापत ना सही से। ये तो हमरे यार, लेकिन हमका जानकारी थोड़ी है, तोहका जानकारी है। अरे जानकारी वो रस्सी सही पकड़ा ना यार। पकड़े, रस्सी पकड़ा, अगर मस्ती करा, आपकी जाने रहे। न पाए उपाय ना खेत होत। हाँ। हमार उसको फीस दे, हम सब चली। जाना लेखपाल साहब, हैं। इतना आवत है, देखा। हाँ, देख लेते, चला। ये डबल हाँ, ठीक है। आधा होता है। हाँ, ठीक है, देख लिए। नाम बताओ, देख लखा था बे। नाम बतावा, एक नाम एक जने। बतावा। ए, बताए दे का जन, तू नहीं अरे, अपन बताओ, हम तोहार बताओ भाई। हाँ भैया। चुलबुल पांडे। हाँ, ठीक है, चला। उनके पिताजी मनमोहन पांडे। ठीक। उनके पिताजी के नाम सुंदर पांडे। अरे मालिक, इतना लंबा नाम नहीं बतावे का है। है। दुइये जने हिस्सा बांटे का है। दुइये जने बताए, इनके हिस्सवा दुइये जने बांटे, आजा पर पाजा के नाम नहीं बतावे का है यार। अगले यहाँ कहा यार, तू पहली बार खेत उतना पावत आगा, तू अपन नाम बतावा। अपने बाप का नाम बतावा बस, ज्यादा हम आपन नाम? पूरी यार पहले पुश्तिये के बतावा था का एकदम? अरे यार, तोका ना पता? हाँ। गंगू। गंगू पांडे। तो लड़ाई क्या है का? अरे ऊपरा कहाँ चढ़ावत है गंगू, गंगू? चला उनका ठीक बतावा, है यार, ना पा यार, तुमको बहुत बोला था। ना पा ना। आज नहीं कहा सारे पागल मिल जाते हैं। चला। नाम बताओ भैया अपन। गंगू पांडे। लिखे रहा, लिखे रहा। चला, आगे चला, आगे चला, हो गया। नाम बताओ। अरे बाप का नाम छोड़ा यार, इतना नहीं झमेला करना है यहाँ पे। चला, ठीक है। ठीक है, नापा जल्दी, जल्दी। जल्दी जल्दी नापा यार। लोग नमो लिख ले यार। अरे उनका जब हिस्सा नापे तब नाम लिखे जाए ना यार। हाँ। चला, जाने इतना होता है, एक आधा हिस्सा तोहार बांट देते हैं। हाँ, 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 हाँ। इतना तोहार होता है 10 फीट 7 इंची। 10 फीट 7 इंच। हाँ, चला, आगे बढ़ा। अरे, वो सॉरी, गलती से निकल गया। अरे, मतलब 50 फीट 7 इंची। हाँ। 10 फीट खेत हुआ, इतना नान खेत थोड़ को हुआ है। चला। चला। लिख ले साहब। हाँ, लिख ले, चला, आगे बढ़ा, आगे। अरे यार, 10 फीट 50 इंच लिखे ना, गंगू नाम है। अरे यार, लेखपाल साहब, तू ऐसे बेइज्जती करो, मारो खादा नाप एक बार। 10 फीट ना, 50 फीट यार। 50 फीट बताए, सुनाते नहीं। सही से बोला करा यार, तो इतना धीमे काहे बोलत है यार? लेखपाल साहब, तू के बिना आया है, तोका देखा तोका पता है, काने में मशीन लगी है, तो तेज बोला करा है। अच्छा, हाँ, भूल गए। 50 फीट। तू यार ड्राइवर, हाँ, ठीक है, चला। 50 फीट। हाँ, 50 फीट लिख दिन, चला आगे बढ़ा। चला आगे नापा। 50 फीट। चला, अरे भैया, हो गया ना? चला आगे बढ़ा, आगे बढ़ा। ये इतना छोड़ के कैसे नापत है? अरे, तीर रस्सी फीता क बाहर गया, ऐसी कौनो मतलब ना तो है। हमका इधर वाला ना चाहिए, हमका एहर वाला चाहिए फिर। रुका, हम करे लगा, चलते हैं, समझौता हाँ, हमका आगे वाला चाहिए, पीछे एहर वाला कैसे चाहिए? बस कहू, ऐसे ऐसे चाहिए, लंबा लंबा। अब नहीं, तो हमका आगे वाला खेत चाहिए, पीछे वाला ना चाहिए। अब तुम्हें बताओ, बेड़ बेड़ चाहिए, हमका खड़ा खड़ा ना लेबै। आपन समझौता करब जा, हम नहीं जाए, हम नाप दीन है, एकदम सही आएगा कि हिस्सा। अब पूछा के ले, तू लेबा के ले? हम आगे वाला हिस्सा लेब, हम पीछे वाला ना लेबै। आगे वाला ना, एक ही वाले लो। नहीं, हम पीछे वाला बिल्कुल नहीं लेबै। निकल लो नहीं। अरे जल्दी मर तो रह गया, कब पैसे का देखा का हमका मारी सोचा था, छोट का का मारी? मार तुम्हारा सुधार दे। अच्छा, हमार मनसेधू नहीं बे, तुझे हमका मारे का था? मनसेधू नहीं, जितना हिस्सा है, हम का बोलत हई तोका, हम ही मारे बोलत हई। जितना जेकर हिस्सा है, उतना ओकर दे। ए ड्राइवर, चला यार, सब बहुत लड़ता है यार। अरे रुका नापा यार, ऊपर ना जाए। नापा, अच्छा, नापा। चला, अब जाना है, अब चला, भाग, चला, जाना है, चला। करता है, चला। चला ड्राइवर। कहाँ जाता है यार, अच्छा, 90? लेखपाल साहब हमरे हुआँ, आप ना नापा, तू सब कहीं डिसाइडे ना कर पाओ, ताकि कितना रहे दे, कदर ना नापा के है। जा दे, अब जौन जैसे चलता वैसे चले। लावा फिर हमारा चार्जुआ दे, लेखपाल साहब, चार्ज। कहा था? भैया, हमारा फीस दे, हम सब चली, चाहे ना पाओ, चाहे ना इतना दूर आए अपन अकाज कई के। 100 रुपये पेट्रोल बेकार करे। कहो, एमे कौन पेट्रोल लागत है? अरे, हमा कौन पेट्रोल लागत? गाड़ी लेके आए हुई तो लागत कि नहीं? हाँ, लागत तो। गाड़ी कहाँ लेके आया भैया? अरे भौजी, इतनी मेहनत ना करे, यही बताओ। अरे, कौन मेहनत तो हमा करे के रहा था? क्या बताई, इतना वजन इनका बोरा है, लाद के हम लाए। वो खड़े खड़े खुदे चलाओ, तुम काहे नहीं आए? यार, फिर वह देखा यार, भाई करा जाने। जा यार, कुछ नहीं। जब आया, नाप दे, पैसा ले ले। अरे, तू ही सब तो नाटक करती है ना। हम कहाँ नाटक कर दही? अरे, ज्यादा हटाओ, चला। ज्यादा ना पाए। कहा तही? पैसा दे ना, तेरा दारू पिए जाए यार। अरे, पैसा ना ली नहीं यार, पैसा तोहका दे के हम सब पैसा दे। चला, नापी जी का। नापा, नापा, सारे, हाँ, नापा, चला। हाँ। अब पैसा ढेर फेर ना हो पाओ, बहिने नाटक करता है। चला, तो ये वाला, वो वाला हिस्सा वो लेंगे ना, सुना? हाँ। वो वाला, वो हिस्सा लेंगे ना? हाँ। तो बस यही कि हिमू रहा, हमू कहाँ जाता है? एक ही रही। बस यही किनरवा ऐसे रहा, बस, बस, चला, ऐसे ना पाइए। जाना, लिखा इनका नाम, उनका नाम लिखा। अब देख ले आई के खड़ी होई के, नहीं का चला, अपन नाम बताओ जल्दी से। एक ही से आवा तू। अपन नाम बताइए, अपने मनसेधू के नाम बताइए। अरे, वह मनसेधू के नाम बताओ ना, बुढ़ऊ। का? का बताओ भैया? टुनटुन देवी। ठुनठुन? हाँ। हाँ। ठुनठुन? ठुनठुन ना, टुनटुन। टुनटुन, तई तेज बोला करा यार भैया। हाँ, सुनावो कम करा। चला, ठीक है। कहाँ से लेके आए हैं, बोलाए हैं इनका। तू बोलाए कि हम बोलाए हैं? यार, चला, रख दे नीचे फितवा। अरे ड्राइवर के बतौबे यार, कई करीब है। पगला यहाँ रुका रहने, लेखपाल साहब बात करे जा। पगला यहाँ का यार तू? तू कैसे खड़ा है, जौन गिर गिर परत है? चला ठीक है, जाना एकदम बराबर है, वाह। बराबर है। हाँ, आधा तोहार हो गया, आधा इनका हो, ये हिस्सा इनका हो गया। अरे। मतलब, वो हिस्सा तोहार हो गया, हिस्सा इनका हो गया। इनके गेम कितना होता बता दे, हमारे गेम कितना होता बता दे इनका सबका। जाना, अब नाप हो गया, अब चला जाए। कितना कितना होता है यार? अरे, उनका 50 फीट 7 इंची, इनका 40 फीट 8 इंची हो गया। कहो, कौन नपाई नापे? ज्यादा कैसे कही दे है यार? अरे यार, कैसे बताई यार, एकदम से समझ ना आवत है। ज्यादा ना करे ही, उ हिस्सा तोहार ज्यादा है, इसे उल्टा बतावत है जान जान के। अच्छा। हाँ। हाँ, चला ठीक है। चला ठीक है, हम सब चलते हैं। चला जा, जा। फिसिया, फिसिया, पैसवा। पैसवा? रसिया छोड़ा यार। पैसवा लेही का? कहो, पैसों का तो कितना लेही? कितना लेबे हो? अरे, उहे जितना बात करे रहे, 6 कितना बात करे? 6 लाख? सुना, जब बात करते रहे, बताओ तेरे 7 लाख, तू कहा थोड़ा छूट दे जा। हम कहे चला समझ के ले ले, तू कहे चला नापा नापा हो जाए, पहले बात करा नहीं। यार, ना ढंग से सब नापे के सहू ना, ना कुछ, ना ढंग से सुना तूने लेखपाल का। अरे तो उसी का मतलब है यार, ना सुना तो उसी का ले दे का, तू कर ना पाई है तो है खेते की नहीं। चला ठीक है, घरे पहुँचवा देब। चला ठीक है, चलता है, लेकिन अरे घरे कब पहुँचबो बे तो? अरे यार, बड़ी रकम यार। अरे यार, तहार खेत नापे अबहीं यार। बड़ी रकम है, हियाँ के उठाए लेइए बहन, सुनते हैं। अरे यार, तू हमें ड्राइवर पैसे दे, बस गाड़ी में भर के लेके ही है हमारे ड्राइवर। अरे, इनका बता दे, हमका हिस्सा में ज्यादा है यार। तो इनका हमका बतावे का, तोहका कहाँ बतावे का है यार? लेखपाल, हम इनके पैसे काहे दे दे? अरे, फिसिया, हाँ, फिसिया तो देबे यार, तीनों जने बांट के। 3 लाख तू द्या, 3 लाख वो दे, 6 लाख हो जाए। इनसे ले लेम देते साहेब। ले आवा भौजी, कैदा हम मोबाइल पे फोन डाल दे। रिश्तेदारी के तब वो लेवे पैसा। अरे साहब, देखा कैसे बोलत हैं, कहत हैं तो हमें रिश्तेदारी के। अरे तो भैया, तो हमार ड्राइवरवा रिश्तेदारी के, हम रिश्तेदारी नहीं ना, हम रिश्तेदारी मानी। हाँ, हम लेखपाल ना है, लेखपाले। हमहू पैसा दे के भाई, ऐसे ना भाई, बहुत पैसा खर्चा करे। पढ़े लिखे ना है, एक ही किसी ना आप जाए। तुमको निकला हम जानते कितना ना पे है यार। रहा यार, तुम हल्ला ना मचावा, एक तो बहुत ज्यादा दी नहीं, हमका, हमरे साहब के नापे कम आवत है भाई, जोड़ पूछ के बताई न पौते हमरे साहब। का तोका पैसा दे के पड़त है तो नौटंकी बतावत है अब? आ हिस्सा ले बरे कहत है, चला हमार हिस्सा कह दे, बंटवारा कह दे। रिश्तेदारी की है, हमें का आगे पीछे व्यवहार है, बाद में दे दीबे। बाद में नहीं भाई, हम देते, तू दे भाई। अबहीं तो हमार मनसेधुआ नहीं है, जब आइ जइहें तो हम रिश्तेदारी में पहुँचवा देब, तो उन अपने साहेब को दे देब। तहार मनसेधुए तो लकड़ंग लगाए से आई के अरे, का बात करती हैं, इतनी देर समय बेकार करती हैं। अरे यार, पैसा ले चला। ले पैसवा इनसे। अरे, हम उनसे पैसवा बाद में ले लेब, तू अबहीं द्या। का साहब, सुना, हाँ। उनसे जैसे अबहीं मिले के कोनो चांस ना आया है, उनके मनसेधुओ ना आया है। अरे, तो इनसे तो ले ले यार, कम से कम अपन खर्चो निकल जाई। अरे, वह तो इनसे कहा तही, जाना लावा पैसा दे जरा, चली। चला आ जा यार, नहीं तो वो कब्बे तिरछा मिर्छा नापे यहाँ। देखा था। अरे यार, नापे पहले तो यार साहेब साहेब करत रहा। टोटल कितना बना है, हमको बताओ, जोड़ के बताओ, कैसे टोटल छोड़ा, तोका ज्यादा ना चाहिए। हमको ज्यादा उधर ना चाहिए, तू बताओ कितना बना है बस। अरे यार, मजाक न करा यार। हम मजाक? चुप रहा यार, तोका बताओ तुम्हें लेखपाल साहब कम पढ़ा लिखा है, तोका ज्यादा देहे ना, उसी का मतलब है? हमका कैसे प्रूफ भवा, हमका प्रूफ दिया हो, कैसे ज्यादा दी ना? लेखपाल साहब का करा जाए? सबको चला जाओ, उनसे पैसा ना लेता तो उसी पैसा लेता है। जब हमसे ना, इनसे अरे, नहीं, हमसे अरे यार, लेता। हाथ का भाई, जे रे सारे नहीं तो पुलिस बोला देवल जाए। अरे, रुक जा, ट्राई माली होते डरवावा। हाँ, सही यार, चेक कइला। अब है तो का? पागल। चला ठीक है, ना पाई पाई, अब चलता ही है, साला सही नापे ना रहने एक पार। चला घरे चला। हाँ, अब तो तोर सबर बोल नहीं, तू ही तो पाओ उतना हिस्सा। हम का पाए, कहा तो नटई दबा दे, अरे तू उतना पाओ, उतना हमहू पाए है। का पाओ हो? अब का लड़त यह, का हमें लड़त गया, चला घरे चला। ए नहीं कि ना सबर हो। चला, चला, हाँ, घरे चल तई घरे। जा, जा। चला। बाद में बताई तू का बताऊ?